नहीं, अंडा, अंडा, अंडा। मुर्गी, मुर्गी, मुर्गी। अंडा। रे रस के कामर तूने पहली नजर। मोहन घरे पहुँच जाई, बोले, "यार, जाती कोचिंग पढ़े हम सब बहुत।" ए, मोहन, मोहन। के आओ? ये टोहन। का टोहन? चला पढ़े कोचिंग, गुरुजी बुलाए हैं आज। काहे का दाई हम? जाए पढ़े कोचिंग। अरे यार, बहुत मारत है। हाँ, मारत तो यार। अच्छा, तो लेकिन अगर देख, तू ना आए तो मलिए ना। मलिए। हमार तद्दी तू उठाए ला। अरे, हम तो सारे टेंशन ना करा। अच्छा, चला फिर। हम बहुत तेज है पढ़े में, गुरुजी का, गुरुजी खुदे पढ़ा देब हम। पढ़ा देबा ना? हाँ। चला, पढ़ा। चला, चला। चला। गोले गोले मुख लेते काला काला ततमा। ततमा ना करा। हाँ। नहीं, गुरुजी में मरिए निकल गया कचुम्मा। चला पढ़ाए। अबे दौनी दाबे दिया यार। आज बजान बा, आज घले मारा जात रही ने। हद मारी ने। हाँ। अब ना आ जाऊंगा। आले जाके लेतिन के मारी। चला, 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 जल्दी चला। गोले गोले मुख लेते काला काला चश्मा। तोबा थुदा थैर कले। अरे खैर ना कर, चला नहीं भाई, जो गुरुजी मरबो करिए भाई। पाँच, छः, सात, ए। ए भैया, ए। सुना, ए। ए, मुँह सुना, हम जाते ही, आज लेट हो जा है। आज मारा जाए, कतला जावा जाए। तू टेंशन ना लिया। हाँ। आज हम तू बेटे करे चला जाए। हाँ। बाउंड्री तुम गिरी ना, कूद के निकल जावा जाए। पिछवा से? हाँ, पिछवा से। गुल्लू देख पिछवा से? हाँ, गुल्लू पिछवा से, बाउंड्री पिछवा से। अरे तब ठीक है, चला, चला। चला। ए, रुका, रुका पहले। ए, रुका यार, मोहन। हम साथ ही, हम बाबा, तू तो बुलाया। ए, वह गुल्लू दी बात है यार। ओ, गुल्लू दी? हाँ। चला, चल, चल, चल। ए, बोला ना, बोला ना। चल, चल, कूद, कूद। कूद, तारे, कूद। अरे, कूद, कूद, तारे, कूद। कूद, कूद। हमा पकड़, हमा पकड़, तमान। ताल पकड़ी? तमान पकड़। आओ, आओ। हम कहे तमान पकड़ दे। तमान पकड़ी। ताले का लावा ले एमा। एमा? हाँ। खेला दे भाई, खेला दे। खेला दे? चल, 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 चल। चल, चल। चला पढ़ी ABCD। हमका आठे गाथा आवत है। ये लड़का आवा है। अबे भाई, सब नहीं आए यार। गुल्लू दी, गुड मॉर्निंग। गुल्लू दी, good morning. Good morning, good morning. बैठो, सिट डाउन। Thank you, जल्दी। आज सोहन मोहन नहीं आया? नो सर, सर देखें कंची खेल रहे हैं। कंची? हाँ, तो सर। आने दो, आज उनको मैं भी कंची बना दूंगा। सर जी बहुत हरामी यहाँ है। हरामी तो वो दोनों हैं, सर जी नहीं है। गोले पकड़ा जाए पहले। गोल, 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 हाँ। गोल। आ, गोलू दी नमस्ते, गोलू दी नमस्ते। गोलू दी नमस्ते, गोलू दी नमस्ते, देर होइगे, देर होइगे, गोलू दी, देर होइगे, देर होइगे, गोलू दी, देर होइगे। जल्दी गए तो खड़ा कराया है। गोलू दी नमस्ते। गोड़ छोड़, गोड़ छोड़, गोलू दी नमस्ते। गोड़ छोड़। गोड़ पकड़ नमस्ते की नात की, हाथ जोड़ नमस्ते की जात है। गोलू दी नमस्ते। क्या है? अरे गोलू दी, हाथवा पकड़ देबा, गोलू दी नमस्ते। नमस्ते। हमार हाथ पकड़ के राजा नमस्ते। गोलू दी तो कहाँ दाहिने बाएं खड़ा है? आगे, सामने आ, सामने आ। सामने? हाँ, सामने आ। अरे गोलू दी, मुख दिया। गोलू दी, मोहन बहुत दुखता है। का गोलू दी, तोवन। बिन एक दादी बेल हो गए। चल बैठ जाए। तुम बैठा। नो माली कापी। की अनवा दिया, अब तो बताओ। गोलू दी तोवन। मोहन। नहीं, तोवन। मोहन। तोवन। मोहन। ए, ते हरामी है। ए, गोलू दी तोवन हरामी है। ए, गोलू दी हरामी है। गुरु जी हरामी है, गुरु जी हरामी है। चल खड़ा रहो सीधा। ए, तोवन हरामी है। डंडा लेके आ। गोलू दी हम बैठ जाई। हाँ, डंडा लेके आ। गोलू दी, गोलू दी हम बैठ जाई। तू खड़ा रहा। सामान ले गुरुजी, सामान। धर। डंडा लाओ जाता ही। भले मार खाबा भाई, तू मार खाबा। चल तू हरामी है। और तुम? गुल्लू दी हम ना आए, नहीं तो अथी लेट हो जाए। कंची खेल रहे थे तुम? नहीं गुल्लू दी हम कंची ना खेलते, गोली खेलते, गोली। गोली खेलते रहे? डंडा लेके आओ तो बताई था यार। गुल्लू दी आज के बाद ना खेलब। ना खेलबा आज के बाद? नहीं, आज कान पकड़ते ही। गुल्लू दी आए कहीं, गुल्लू दी आए कहीं। अरे, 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 हट, हट। गुल्लू जी देखा, ये हरामी आए। हम कान पकड़ ले, ना खेलब आज के बाद। तू कान पकड़ा? कान पकड़ी। तीन दाँव उठा, तीन दाँव। बैठे ना कहे, उठे कहे, तीन दाँव उठा ऊपर का। एक। गुल्लू दी कैसे उठाता है? बैठबे ना बे, कैसे उठे? अच्छा ठीक है, बैठा सबने। बैठी। बैठा। बैठा। मोहन, ये बताओ, तुम्हारे पास तीन केले हैं, तीन केले में से एक केले सोहन को दे दिए, तुम्हारे पास कितने केले बचे? हमें गुरुजी, इनके पास एको केला ना है ना। नाहीं, अगर मान ले थारे तीन केला ले, तू कहता है देब, अब ले भूत लागी, हम थाए लेबे। तोरे को केलवा ना, ना, तोरे घरे में जो ना है, सेब आवा रखी, एको ना ना। सही में? हाँ, गुरुजी इनके लगे केला ना ना। हाँ, गुरुजी, हमरे केला ना ना। कैसे मान ली गुरुजी इनके लगे केला है, इनके लगे केला ना ना, जा। गोलवा कहाँ ले साले, हरामी? साले, तुम सबसे ज्यादा हरामी। अच्छा चलो ठीक है मोहन, मैं दूसरा सवाल तुमसे पूछता हूँ। मान लो तुम्हारे पास छह भैंस हैं, छह में से दो भैंस मुझे दे दिए, अब बताओ तुम्हारे पास कितनी भैंसें बची? मोहन। हाँ। तोरे कहाँ भैंसिया है? हाँ यार, हमरे भैंस ना है ना। तोरे छगड़ी है? हाँ, बकरी है। बकरी है ना? हाँ। गुरुजी, इनके लगे भैंस वैंस ना, ना, माना, माना। हमरे छगड़ी है। मान लो तो कुछ चार ठी, दो ठी तू कहता दिया, इनके लगे कहाँ बचबे करे, इनके पास चार ठी बचे, उनके पास छगड़िया, कहाँ भैंसिया बचे? हाँ। हम तो ना मानब इतना गुरुजी, तुका कुछ ना आवत जाए। कब आओ? गुरुजी, कुछ ना होता है। हाँ, तो आवत तो सही ना है। हाँ, सब हमका आवत है। हाँ, तू सवाल पूछा। पूछी? हाँ, पूछा। इनका आज हम पूछ लिया आज। पूछ लिया। खड़ा हो, खड़ा हो। लूटा बहुत थला होता है। हाँ? एक सवाल हम पूछब। एक सवाल पूछबी? हाँ। आज तो पूछ। गुरुजी, तोरे लगे 10 रुपया है? हाँ, हाँ। रुका यार। अच्छा, हमने पूछी। हाँ। हाँ, 10 रुपया। गुरुजी। हाँ। तोरे लगे 10 रुपया है? हाँ, है। 10 रुपया हमका दिया। लिया। अब तू बता, तोरे लगे कै रुपया बची? मतलब एको ना बची। अरे मोहन! मजा आ गया, मजा आ गया। मजा आ गया। इतना। हाँ। चल, आप 10 रुपया पावा दा, भाग लिंदा तीन दिन। भाग लिंदा ना? हाँ। ये चला पढ़ावा, ये कुछ ना होता, तो कहता है, तूने छह छगली, बोले तीन केला। हाँ ना, ले, भागा, भागा। भागा, भागा। पकड़ा, भागा, भागा। उठावा यार। चल, भाग, भाग, 10 रुपया, भाग। भाग। ये दोनों का भाग। रबक इनका। ए, साला भागा, गुरु जी का चूतिया बनाता है यही। जानता नहीं। का भाव? 5 रुपया हो गया, मोहन। साले पैसा तोले लगा है। हाँ, नहीं, नहीं यार। आए, आए, 5 रुपया हमका द्या। अरे। खाली पाप। हाँ, गुल्लू के चूतिया बना पाए। जा कर देखो, कभी तो छगड़ी ना ना। मैं बता दीजिए, हमारे तक जो ना ट्रैक्टर है। नाही, ट्रैक्टर नाही ना, मुर्गी है। मुर्गी, मुर्गी, छह मुर्गी। हमले पाँच। तेरे पाँच? हाँ। देख, तेरे ना ना मुर्गी। हाँ, 5 11। तेरे मुर्गी ना ना। हाँ, मुर्गी गंदा है। अरे तो मुर्गी ना तो अंडा कहाँ है? बतावा, 10 रुपया सवाल खातिर पूछे खातिर ले है, और पैसवा बा 10 रुपया लेके भाग गए। जाए दिया, कल सुबेरे अइहैं, तो इनका मुर्गा बनाओ, एक जने से अंडा देवाओ। जाए दिया। ए, लुका, यहीं लुका बताई, हमका 5 रुपया देबा, पाँच? अंडा, हमले हियाँ अंडा है। तो ये अंडा ना। नहीं, अंडा, अंडा, अंडा। मुर्गी, मुर्गी, मुर्गी। अंडा, अंडा, अंडा। मुर्गी। हम खाते अंडा। हम खाते मुर्गी। हम खाते अंडा। तो 5 रुपया ना दे फिर। अच्छा, 5 रुपया दे दे, तलब मुर्गी। ए, गुरु चुआ दी 10 रुपया। हाँ, हाँ, मजा आई है ये। रोज ये बताया, रोज। माना तीन केला, माना पाँच मुर्गी। आज लोग पता लग गया। चला, चला। अभी सबने रुका। अगर हम सबके वीडियो नीक लागत हुए, तो ओकर भाई सबने लाइक करा, सब्सक्राइब करा। और भैया, एक बात तू नहीं जाना, सबने वीडियो देखा थे, कुछ लाइक और शेयर ना करते भाई, इनसे कह दिया यार, तू सबने कुछ कमेंटो नहीं करते। कमेंटो नहीं करते यार, तो सब कहते हैं यार, मेहनत करता ही, तू सब उनका सबका अवॉइड करता है यार। कम से कम हमारे वीडियो का लाइक करा, शेयर करा, अपने नाते रिश्तेदार में सब में शेयर करा, का भैया? हाँ, सब में शेयर करा भैया। सब में शेयर करा यार। हाँ। हम तो सब कहते हैं वीडियो बनाओ तो मनोरंजन करता ही। और जहाँ वीडियो गलत हुए, वहाँ बतावा। बताओ भाई। हाँ, कमेंट करके बताओ करा भैया। सही बात यह है। हाँ। और चला मिलबे हम नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। नमस्कार। नमस्कार।